जाए। देखे भैया बाबू लोग, देखे, छोटका मंझिला कहीं वही दिन इतना गेहूं कटे का रहे, तो इतना बहाना कर कर निकल निकल लीन। जब 15-20 बोझ ढोए भन, तो कटिया सरके लगे, आई से सरके लगे। आ जाओ, इतना कहन चलो, चलो जल्दी चौका बासन कर लिया, चला भूसा ढोए ले, चला भूसा। तो हियाँ कहूँ नेरियान नहीं बहिनी, कहिन चलो जिज्जी हम आइत है, तुमसे अगहे पहुँचबे। अब हियाँ नहीं पता, कहूँ हइये नहीं न बहिनी, कहाँ हेराई गई। अब बताओ, हम आएन, हम ढोए ढोए लेके चली, जब 10-15 बोझ ढोए होबे भूसा के यार, तो फिर अइहैं जब 10-15 गठरी ढोए होबो त। आवे नानी होरी आवे, वही दिन तो बचाई ली ना, आज ना बचउबे इनका, हम बूढ़ा आ गई तो। देखा मंझिलई जिज्जी, देखा मोटका हियाँ तक का नेरियानी नहीं ना, हमसे पंचन से कहिन चलो, हाँ, हाँ, चलो, चलो, हम आइत है। हियाँ तक का नेरियानी नहीं ना, अब हम पंचे 10-15 बोझ ढोए लिया बे, तो हियाँ नेरियइहैं मोटका। चल अच्छा, भरा फालतू परपंच ना करे हैं, नहीं तो अइहैं बूढ़ा खुद जवाब दिया है उनका जौन दिया खोई। हम पंचे तो ढोते हैं, का करे का। हाँ, एक बोरिया उ भर लीन जाए, एक एक बोरिया ले ले चला जाए। चलो बड़कई जिज्जी भरी गए, चलो लेके चली। राम दे आ जाते बुढ़िया, तनका मोटका को आज कसर निकाल लिया था। वही दिन हम पंचन का यहाँ खूब चेंचे चेंचे बूढ़ा करी नी, जौने दिन थ्रेसरिंग होत रही, आज इनका चेंचे चेंचे, आज इनका जौन है, हमहू पंचन न बचाउबे, वही दिन हमका पंचन का नहीं बचाइन न है। तब मंझिलई जिज्जी, आ जाता तो मजा आ जाता है। तो एक काम कर दिए ना, फोन कर दिए, फोन कह दिए कि बड़कई जिज्जी हुआँ है का? तो भी जब पूछा जाए तो खुदे बुढ़िया भाग के टनटनात आई। हाँ, चलो, एक गठरी रखी आई, चलो, तो फिर फोन करा जाए। देखे बहिनी, देखे भैया बाबू लोग, अब्बे तक का नहीं है दोनों के दोनों, अब्बे तक का तनी कामचोर है। ये गठरी बड़ी का भूसा को उठाई ले गए ना, अब्बे तक का हियाँ नहीं पता है, हियाँ देखाई तक का नहीं परी। अब्बे 10-15 जब तक बहिनी ढोए न ले, अब्बे जब तक हियाँ नहीं रही है ना, यही तना करती है ससुरी। राम दे बहिनी, जरा जाए, इतना बड़ा बोझ बांध के रख ले तो बहिनी उठाए नहीं पाई, तो मारी कमर के वहीं मैया लचकत तो वहीं मैया जैसे चम्मा चम्मा होत है। चली तो बहिनी, एक तो यही करिहाए से बहुत परेशान रहित हम। का करी, जौन मनई जिम में करत थारा करिहा, जौन है उनका सुधरी जात है, थारा दुबला पतला होई जात है। हमार पंचन का करिहा जरा जाए बहिनी, जब से लड़िका बच्चा भए, अउ जैसे कमर कमरा होएगा वही मैया, हाँ बहिनी। अब जैसे भगवान की प्यारी होई जाबे, तब बहिनी हमार शरीर सुधरी, वही के पहिले तो न सुधरी बहिनी। हाँ? चली तो बहिनी, आवे छोटका मंझिला होरी तो हमका बताए जरूर कब्बे आई। कतनी देर में का गठरी हम ढोए भएन तो हियाँ नेरियानी है। ये बुढ़िया आ जाता, ये बुढ़िया तो मजा आ जाता है। आज इनका पंचन का बतौता है अच्छे से। आज बुढ़िया भतार काटिया न नेरियाई कि इनका पकड़ी लिए रंगे हाथ। देख लिहा मंझिलई जिज्जी, देख लिहा। अबहिना तक का बड़कई जिज्जी नेरियानी नहीं ना, यतनी कामचोर है। देखा तू भैया बाबू बहिनी होरी मोटका जिज्जी के, देखा तू आप लोग, देखा तू हमारी जिज्जी कतना कामचोर है। हम पंचे एक एक बोझ ढोए के, एक एक जौन है बोरिया डारिया ना भूसा, हियाँ नेरियानी नहीं ना। अब फिर दूसर बोरिया लिए पहुँची गया ना। खाती हुई कहूँ बैठी जलेबी समोसा फुलक्का। ए बा छोटकी, एक काम कर, बुढ़िया का बोला हियाँ, बुढ़िया का बोला तो वही रंगे हाथ पकड़ी तो समझ में आई। हेलो, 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 हाँ अम्मा। अरे करे थाऊ, कहाँ गई तुम्हारी आजी? अरे अम्मा, अभी तो कंचनिया के दुआरे बैठी, बात कराई का? बात ना करा, कह दिया अम्मा होरी बोलौती, जहाँ से भूसा ढोती वही खेते चली जाओ। अच्छा ठीक है, हम आजी से बताए बैठा। बोल दी ना मंझिलई जिज्जी, अब अउती नहीं है बूढ़ा टनटनात। हाँ, बहुत बढ़िया करे रे, भले करे, भले। तब दी हम पंचे चला भूसा भरी। चला मंझिलई जिज्जी, चला जाए। हम तो कही तो मंझिलई जिज्जी, जब बड़कई जिज्जी हियाँ नेरियानी नहीं तो हम पंचे चला कोनिया के बैठी चला कहूँ। हाँ? अरे नहीं रे छोटकी, अगर कोनिया के हम पंचे बैठ गए ना, तब बुढ़ीवा हमहू पंचन का ना छोड़ी, जान लिही सब उतय होई टनटनात। अबे यहाँ भूसा पकड़े बैठी रहवा जाए। हाँ, अबे उतय होई देखी कि हाँ, ई पंचे ले ले जाए रही, बार बार गठरी भरी रही। देखे बहिनी, देखे भैया बाबू लोग, अब आई है दोनों की दोनों भतार काटी। अतनिया बोझ ढोए बहन भूसा के, तब आई है। देखे बहिनी, अब वहाँ पकड़े बोरिया बैठी, बोरियन में बहिनी भूसा ढोवा जात है कहूँ। ई बताओ, कै कै किलो की बोरिया भूसा ढोती बहिनी? ये एक एक दो दो किलो की बोरियन में यहाँ भूसा ढोए रही हैं। बहिनी, भूसा कहूँ गरू हाथ है? बहिनी, ई बताओ, बोरियन में कहूँ भूसा ढोवत के गठरन में ढोवा जात है? इमा 2-3 किलो आवत होई भूसा। देखे बहिनी, कैसा नकल कर रही दोनों की दोनों, खाली फरमंटी कर रही, फरमंटी। हाँ? आई गई मोटका नवा, आई गई। चल वो छोटकी लइके चला जाए भूसा। मनइन के तो जैसे कौनो पल्ले ना नहीं परत। दो चार 10 बोरिया ढोए भएन तो मनई हियाँ तिरानी। देखे बहिनी, उल्टा चोर कोतवाल का डांटे। का कहे बड़कई जिज्जी, का कहे? उल्टा काहे करे, काहे करे छोटकी उल्टा चोर कोतवाल का डांटे? आखिर हम कौन गलती कर दीना त ई भी ते बोलत है? हम कौन चोरी कर दीना? चला, हमका फालतू टेम नहीं लड़ाई करे। चला, चला छोटका, उठावा अपन अपन बोरिया, आ चला, चला जाए। नहीं, नहीं, बोरिया ना उठा, पहले हमका जवाब दिया, काहे भी ती बोली कि उल्टा चोर कोतवाल का डांटे? हमार बोलब तो जायज है कि तुम पंचे जौन गलती करे, चोरी करतू काम के चोरी लुकवाए लुकवाए बैठी रहतू। जब हम 10-10, 15-15 गठरी ढोए भन तो हियाँ नेरियानी खाली फरमंटी करे खातिन, हैं? तो यही खातिन हम कहेन उल्टा चोर कोतवाल का डांटे, मगर तुम पंचे काहे का कहेउ? देखा हो, देखे मंझिलाई जिज्जी, देखे, मनिया 10-15 बोरिया गठरी का हम पंचे ढोए भन भूसा के, आ उल्टा बतौती कि 10-15 गठरी हमने ढोए भन। देखे मंझिलाई जिज्जी कतना झूठी बोलती, दिन दहाड़े। जाओ बड़काई जिज्जी, जाओ भगवाना से डेराओ। हाँ तो का बड़की जिज्जी, कहबै ना, हम पंचे 10 बोरिया गठरी के ढोए भन भूसा के तहिया देखानियो, ऊपर से बतौतू कि उल्टा चोर कोतवाल का डांटे, काहे ना कही? ही माजरा का हमरे समझ में नहीं आवत। मने 10-15 गठरी के तो हम ढोए गएन। अच्छा एक बात बता छोटकी मंझली, तो भूसा कहाँ धरत है ढोए ढोए, या बता पहिले। ना सुदेवी के पिछुआरिया जौन कोठरी बनी, वही मइहाँ बूढ़ा कहिन ना कि हमसे धरी आवा करियो ढोए ढोए। हाँ तो वही मइहाँ हमहू मंझिलाई जिज्जी ढोए ढोए धरी आई। आखिर अगर तुम ढोए होतू तो तुम्हार कौनो गठरी देखाते कि ना देखाते हुआँ? हमरे पंचन के अलावा तुम्हार तो कौनो भूसा हुआँ ना देखान। ई तो बहुत बड़ी गड़बड़ होइगा बहिनी। मने भूसा तो हम अपने अपने घर मा धरी, आई धरी रही सुदेवी के पिछुआरिया वाले कोठरी मइहाँ, अब हम धरी रहन दूसरे कोठरी मइहाँ। ई तो मिस्टेक होइगा बहिनी, ई तो कहू जाना नहीं कि ई ढोए रही कि हम। अग्गा पच्छा सब जनी ढोए रही, लेकिन अलग अलग जगह पर, तो पता ही नहीं चला बहिनी। ई तो बहुत बड़ी मिस्टेक होइगा। चलो छोटकी, हमका फालतू का बात कहू से नहीं करत, चलो। अरे रहि जा छोटका मंझिला, रहि जाओ। ई गलती से बहुत बड़ी मिस्टेक होइ गए दोनों जनन के। हमरियो, मने भूसा तुमहू ढोए रहियो, मने भूसा हमहू ढोए रहन, 10-15 गठरी लई गएन। आ मने तुम धरी रही सुदेविया के पिछुआरे वाले कोठरी में, आ हम धरी रहन अपने वाले कोठरी में, अंगनवा कैती वाले मइहाँ। चलो देखो, चला बहिन देखाई चले। मने भूसा हमहू ढोएन, मेहनत कर रहन तुमहू, मगर एक दूसरे का कहू का पता नहीं ना। समझ गई? गलती से मिस्टेक मइहाँ बहिन लड़ाई होइ जात है तीनी जनन मइहाँ। आ तो कहा भली भल बची गवा गा तीनी जने। सही है बड़काई जिज्जी। हाँ हाँ सही कही तो भाई, चल देख ले चले हमारी 15 गठरी हुआँ परी कोठरी मा। बहिनी भैया बाबू लोग चाहे जौन हुए, हमार मोटकी पतोहिया बड़ी समझदार है। लड़ाई तो वह करते नहीं, न तो बहुत मजबूरी हुआ तब बहिने वह लड़ाई करत है बहिनी। समझदार तो बहुत हवा। अब वही तना वही के बहुरिया डोली बहुरिया मिली, वह वही से ज्यादा समझदार है, पढ़ी लिखी है। अब यही के कमी है कि थोड़ा या पढ़ी लिखी नहीं, लेकिन जौने हिसाब से गांव देहात का है बिचारी, बहुत समझदार है, बहुत। वो तो हमहिन उल्टा चिल्लावा करी थे का बिना मतलब का। अब देखो भैया बाबू बहिनी और कैसा बात संभारी लई गए, नहीं तो तीनी देरानी जेठानी में कटा जुझी होइ जात है। अच्छा चला तुम तीनी जनन के खातिन रसगुल्ला लान ली, अपन पियाव का लिया सब जने। रसगुल्ला? देखियो बहिनी बात संभरी गए।